बतावा ले, कर्जा लइ लइ साले के यहाँ घर छोड़ छोड़ भाग गए हैं। इनके हम नौकर लागे, इनके घर रखाई हम। अरे इहू पैसा लेब हम, घर रखावे पैसा लेब। का हो जीजा? आ गया? अरे आए नहीं जाबे, बतावा, 20,000 रुपये ली त का दे दे है, बाबू के हमरे जीव ले लेबे। के जीव ले लेबे? इनका कहाँ कौनो बिलिम से लेके आवत, बताओ, मुँह चोरा के भाग गए हैं घर छोड़ के। बूड़ के मरे गए रहे ने। मरे गए रहे ने? और का, अच्छा। कौनो तरह इनका बचाए के लेके आवत है। हाँ, पैसवा देख देख मारा, अरे तो मर जाते होते हम संतोषे के लिए पैसवे। हाँ, संतोष तो कई लेता है, बताओ बा, 20,000 रुपये ली दे है यार। कहते हम 50,000 दे, के देते? 20,000 रुपये लिए हुए भाई, उहे बियाजू देहु, तुम्हारा 1 लाख बन गए होते, जब 10 साल तोहार बियाह भय बा, हाँ। समझे? लइके बैठ गया, मुँह चोरा के होकती होकती भागत हाँ। मेहमान जब चुप रहा, बाबू, तू जिन बोला। संतोष हो तो अउबे न करते हैं। हमका संतोष न होए भाई, काहे संतोष होए? बाबू, तू जिन बोला, हम बतलाते हैं। हाँ, न हाँ, बोला। बतलावे, तू दे देबे पैसवा। हाँ, बिल्कुल दे देबे यार। हाँ, तो दे दे, जे इतना बड़ा रंगदार बात, दे दे जो पैसा होए बेटवा, आप दे दे। हमका पैसा दे दे। तुरंत पैसा ले। हाँ, दे। ऑनलाइन देबे, दे तू ऑनलाइन दे दे हमका। हाँ। हाँ, दे। खोला? हाँ, ले, बार कोड है, खोल देते हैं, ऊपरे पड़ा है, चला। मारा, मारा 20,000 रुपये टन से मारा तुरंत है। बड़ा, इतना दिन से देते हैं, देखत ही सब जने ना, फोन करते हैं। 10,000 भेज दे। एका हम वापस कर देता है, लेब तो 20,000 रुपये लेब ना, तो हम घर छोड़ के जाब ना तो है। 10,000 दे दे, 10,000 बिहान उहान फिर दे दे। अरे, फिर चला जा 10 साल घूमे ना। कहाँ जा? अब हम जिम्मेदारी ले है ही ना। अरे, तू कौन जिम्मेदारी ले है यार? हमका दे तो 20,000 दे, 10 साल बाद मांगते हो तो हम 20 दा तोर ये कर्जा मांगे ना यार। मर गया होते तो सूल हो जाते। कई ली संतोष, कई ली संतोष। मर गया होते तो 20,000 रुपये दे, कहते 50,000 दे, बतावा। हाँ, हाँ, बेटवा, सही है, जब इतने के ना संतोष बा तो का इनका समझी? तोहरे केथौ शरम उरम है, बिटिया दमाद खावा जा जैसे तू खा के बैठा है, बतावत है। अरे, अब केतना जानत हुआ बिटिया दमाद के जानत हुआ देत हाँ। अरे मार देता है, वही देता है, जेका गद्दी लेके आया। हमका ससुर हियाँ कौन गद्दी मिले क्या, तू हमका लिख देता है, बतावत है। जा जीजा, अब ऐसे है, हम जाब ना, हम दरोगा कह दिन जाब ना। अब कहाँ गऊ? एक वो तो है भाईवा। अरे वो खेते में, हाँ। हाँ, हाँ, खेते में। करैला चढ़ावत वही है। करैलवा जामराम के चढ़ा दिया। हाँ, वो का हमसे नहीं जिम्मेदारी, वो चाहे सर गई जाए सारे। हमरे अब जान ले, हमारे आगे लागत क्या है का जान ले। अबे यहाँ पैसा की ये जब से आए यहाँ सरपते यहाँ। हम सरावत है ये, हमारे पैसा बताओ, चाहिए अबे बस। गुस्सा लागत ये जौन 10,000, अच्छा, हमार 10,000 वो भेजा तू। हम 10,000 देब, हम 10,000 मांगा। ना देबे यार, हमार 10,000 तो अरे तू ऐसे कैसे ना देबे यार? तू जवन करे को कह ले। अरे तो जब से आया सरपते यहाँ, बाबू हमार मर गए होते तो का करी हम? अरे तो हम भेज देब, तोहार बेटियो यहीं बैठा रहा सारी जिंदगी, ओका हम लियाऊ न जाब। इनका बेटवा जौन हो रिश्तेदारी वाली बात यार, दे दे, नहीं रिश्ता जानत हो, बहुत बदनामी होए, अब हम का बताई। एका ना सोचा है यार, 10 साल से बहुत बैठा है। बदनामी होए। आज बदनामी होता है, जन्मावत है, लेके के ये अब आके चिल्लात हाँ, पूरे गाँव जानत हो, होइ गए, एकदम बेइज्जती होइ जाए। लावा, अच्छा, 10,000 मार देते, वो इनका अब दोबारा अपने घरे बुलाया नहीं, ये बात करे के रहा इनका तो। कट करा।